आटू बाटू खाटू, मेरा नाम है बाबा झाटू। मेरा नाम है पप्पू पेला, मैं हूँ बाबा झाटू का चेला। ए राजा बीचे बीचे मारा ढोढ़ी के नीचे। अरे बाबा, भूतवा ना, हमार मेहररुआ भगाए देहा। अरे पकड़ सारे, अरे सारे पकड़। आटू बाटू खाटू, मेरा नाम है बाबा झाटू। का रे पेलहरुआ, कौनो कस्टमर उस्टमर ना देखात है आजकल रे। तो का हम कस्टमर बन जाए का? आई दैया रे, आई दैया रे। नहीं, नहीं, जा और पूरी पीला, तब तो कहेन कपड़ा पहिर ला, कहू नाही, ठंडी ना लागत है, अब कल्लात जाए ना। बहुत दर्द होती है, जल्दी ले चलते हो, नहीं तो हम मर जाब। मरतू तो ना, ना तू कि मर जाए कि हम छुट्टी पाई। अरे रे, अरे। एक सेकंड रुक जा, मूत के आवत ही। हमको छोड़ के चला गए। झन्नू पापा, जल्दी आवा। ऐसे तो ही मुंह का भारू कर दे यहाँ। एते न चिल्लाना, इतने बड़े जंगल में ना कोनो जानवर आइ के गाँड़ वाँड़ नोच लेना तो सही होइ जाबू। गाँव चिल्लात है, अपना पिरात तो पतो लागे। हम जब छोट के रहेन ना तो हमरो पिरात रहा, तोरे खान हम गोहार ना लगावत रहेन। अरे झन्नू बाबा भी कितना दूर आ बाबा कुटेवा। चुप। अरे झन्नू बाबा, बाबा को पिराला, हम ना जाए बाबा, अरे नहीं, अरे। हम ना चल पाऊंगा झन्नू बाबा, हम ना चल पाऊंगा। तो बैठा यहीं आराम करा, हम जात ही। अरे बाबा, रुका, हम आवत हई। अब ना पिरात है, बहुत कला की है यहाँ। पिरात तो बहुत तेज है, बस जियरा ना निकलता है। बैठा ला कंधा पर झन्नू बाबा। हैं, हैं, दूध पिए वाला गिदहरा भइन या जौन तुम्हें बैठा ले। बैठा ला झन्नू पापा, ना तू कहन देबे ना। कौन देबी रे? खाना बना के ना देबे झन्नू पापा, तू का समझा? अच्छा, आवा बैठा। अब आया ना ऊँट पहाड़ के नीचे। अरे रे, गोड़ बिचक गया रे। उठा झन्नू बाबा। चलो ठीक है झन्नू बाबा, हमका फिर से बैठाओ अब। हैं, हैं, भैंस इसका लद ले आ, इनका फिर से बैठाई। चला बैठा, वाह देखाते अब बाबा कुटिया। सुलगा सारे के जोर लगावत हा। चला बाबा के यहाँ आइए, सही हो जाए। चला, चला, चला। बाबा देखेंगे का तकलीफ है। हे बाबा, हे बाबा, हमरे मेहरारू चुप देखा। सारे बेबाक, तपस्या होती है, भंग करता है। ए राजा बीचे बीचे मारा ढोढ़ी के नीचे। अगरबत्ती सुलगा सारी पूजा करता हमारे, तपस्या भंग कर दे हमारे तू। अरे दैया रे, हमार तो ना सोझ होता है। चुप रहा, चुप रहा, बाबा के यहाँ पहुँच गया, तोहार सगरो बीमारी सही हो जाए। आटू बाटू खाटू, मेरा नाम है बाबा झाटू। ए, सुना, ई कौने बाबा के लगे लाया है, हाँ? घबरा ना, इनके नामो बाटे बाबा झाटू। मेरा नाम है पप्पू पेला, मैं हूँ बाबा झाटू का चेला। झिन्नन के पापा, ये कौने झाटू बाबा के यहाँ लाया है? बोल, कहाँ कहाँ दर्द होता है, बोल। ये जान ले बाबा, नहवा छोड़ के बाकी पूरी देही में दर्द होती है। चला ठीक है, तुम्हारा दुख दर्द ठीक हो जाएगा एक ही बार में, क्योंकि तुम आए हो बाबा झाटू के दरबार में। जय हो बाबा झाटू की। जय हो बाबा झाटू की। प्रेम से बोला झाटू बाबा की। ज्यादा दर्द कहाँ बा है? बाबा, यही दर्द होती है। बहुत मोटवार भूत पकड़ ले बा इनके। ई बोलावे पड़े तबे जाए। चला ठीक है बाबा, बोलाओ फिर। लेमड़ सेमड़ खेमड़ बेमड़, चुतुर फुतुर गुदुर स्वाहा। लेमड़ सेमड़ खेमड़ बेमड़, चुतुर फुतुर गुदुर स्वाहा, स्वाहा। कुछ देर बाद। मंत्र लागत नाय ना हमारे हो, लागत है मामला गंभीर है। कल कहाँ गए रहे हो? अरे बाबा, कल ही अपने सहेली के घर रहने, चार रसगुल्ला खा ले रहने, तब से ना तबीयत खराब ही है, पूरे देह में दर्द ही है। अच्छा, ये रसगुल्ला वाला भूत पकड़े है। रतिया बरतिया में खैनी रसगुल्ला, अभी भइल नाही कुल्ला, स्वाहा। अरे बाबा, कुल्लवा धोती नहीं है। पागल वागल है का रे? मंत्र पढ़त ही, बीच में कुपुट देते। मंत्र बोलत रहे बाबा, हम तो जाने कुल्ला बुलावत रहा। गरमी में मैदा फायदा करी हो गरमी में, स्वाहा। अरे बाबा, ये तो ठंडी आटा है। ये कसम कह ले रे, तुसे कह ना कहती मंत्र पढ़त ही। बड़ा झाटो भूत पकड़ ले बाटे करे रे। ये सारा उतर रहे ना। कोनो उपाय लगाओ बाबा। लगावा जाता है। बाबा ना आवा तो अल्लाह हमरे मोहरिया ला मिलावा। मड़ई ना बुला सारे के, भूत बुला के भूत। लागत है भूत आइ गो। फिर चला गा। कैसे हो बाबा, विश्वास फिर चला गा। लागत है फिर आइ गो। हैं? फिर चला गया यार, ये तो। कैसे हो सार? एकरे डील पे भूत है, लेकिन सर जाहिल ना करता है, जाहिल ना करता है सर। बोल सारे चाबी ना है, बोल सारे, बोल सारे चाबी ना है, बोल सारे चाबी ना है। ना, ना बाबा। हैं? ना, ना, कुछ ना है। बोल सारे चाबी ना है। हाँ? बोल सार, कैसे पकड़ेगा, बोल। बाबा, ये हमसे एक महीना बात करे रहे। हाँ, बोल। हमार नंबर मर ब्लॉक कर दे हैं, इन्हीं के आत्मा हम फांसी लगा के मर गए हैं। हाँ, बस इतनी बात रही बाबा। अच्छा, ये कहे रसगुल्ला वाला ना है। तो बाबा? ये कहे लवेरिया भूत पकड़े बाय। तब बोले के डील कैसे छोड़बी रे? इनका डील एक ही शर्त पर छोड़ब। बोल, कौन शर्त यह है? ये हमें एक वीवो मोबाइल, एक वोडा सिम देंगे, तब हम छोड़ब। जियो सिम चले? ना चले। काहे ना चले? वो मरद के फ्री में भी ना मिलत। ठीक है। और सुना। हाँ। 299 वाला रिचार्ज कराया। ठीक है। देखा है, बेचारे बहुत गरीब हैं, इनके लगे इतना धन वन नाहीं ना कि तो इतना मोबाइल और सिम खरीदी हैं। नहीं, हम ई सब कुछ ना जानित, हमका चाही तो चाही। ले तोर के झाटू वाले बाबा के यहाँ भभूत खा और जा। ना जाब। ना जाबी? ना जाब। ना जाबी? ना जाब। ना जाई, ना जाई। बोला, जाबी कि ना जाबी? तुरंत जाब। बाबा जाए? हाँ, तुरंत जा। बाबा जाए? भाग सारे, भाग। देखे झाटू वाले बाबा शक्ति, देखे तो कैसे भूत भगाएन हम। अरे बाबा, भूतवा ना, हमार मेहररुआ भगाए देहा। अरे पकड़ सारे, अरे सारे पकड़। हेलो भैया लोग, आप लोग कैसे हैं? उम्मीद है कि आप लोग बहुत बढ़िया होइहैं। अगर भैया हमार वीडियो अगर आपका थोड़ी सी भी अच्छी लाग होए, भैया हमरे वीडियो को सभी लाइक करा, कमेंट करा, शेयर करा और साथ में चैनल का सब्सक्राइब करके बेल का आइकन जरूर प्रेस करा, ताकि हमारी नई की वीडियो आप सबके पास तुरंत पहुँचे। भैया अगर कौनो बोले में अगर कौनो मतलब कि गड़बड़ी भई हो या कौनो अभद्र मतलब भाषा निकली हुई भैया, ओके हम माफ़ी मांगा चाहत ही। भैया सपोर्ट करा सब ही। और हाँ यार, तो सब यार बहुत कम सपोर्ट करता है यार, सपोर्ट का देखा था कैसे हमें सब हाँ भैया, सपोर्ट करा यार, हाथ जोड़ता है। सपोर्ट करा सबही भैया। चला चली भैया घरे, मिलते हैं भैया कौनो नई की वीडियो लेके। चला। चला चली भैया। अरे तू चला भैया। अबे भैया लोग सपोर्ट ना करे, सब्सक्राइब ना करे। का भैया सुनते सब्सक्राइब ना किया हो? कह दे। कह दा भैया, कह दा। जा सब्सक्राइब यार। देखा वहीं देखा, लाल लाल देखा तो सब्सक्राइब, वही क्लिक करना, करिया होइ जे, घंटी दबाए दा, ताकि नई नई वीडियो से टन जाए तो लगे पहुँचे। तो भैया तब तक के लिए बाय बाय, बाय बाय।